नमस्कार भैया, अरे ओ भाई, वीडियो तो यार बहुत देखा थे तोरे सब, लेकिन यार कई जने यहाँ जौन चैनलो नहीं सब्सक्राइब करते हैं, खाली वीडियो देख के मजा ले लिया थे। तो जे भैया अबहीं चैनल ना सब्सक्राइब के हुआ तो भाई सब्सक्राइब कर दिया। हाँ भैया, सपोर्ट करा यार तोहरे सब, तोहरे सबका हंसावे खातिर तो हमरे सब यार इतना मेहनत से वीडियो बनाई थी। हाँ तो भैया देख लिया, वीडियो के नीचे लाल लाल बटन होए, ललकी बटन का दबाए भैया करिया कर दिया जा, ओकरे बाद में घंटी दबाई दिया। हाँ? तो सढ़ुआइन, अरे अपने नैहरे के याद वाद आवत है तुहे हो? अपने माई वाई के मोहात हो कि नाय कबो? अरे अम्मा के तो मोह लगबे करत है, लेकिन जीजा इहाँ तोहरे सबके सतवा रहत रहन ना, कुछ जान नहीं परत। इहाँ नीक लागत, बहुत नीक। नैहरवा समय इहाँ बहुत नीक लागत पूरे जीजा। अरे हम तो कहत हई हो सढ़ुआइन, यहीं रहा, जावा ना। हाँ, कइ लिया हमसे बियाह। हाँ? तू जीजा का मजाक करता है? अच्छा जीजा, एक ठी चीज लावे के रहा, ले आई देत्या। अरे कवन चीज हो सढ़ुआइन? बतावा। अरे तोहरी ताए तो हम सरग से तरई तूर लाई, चीज फीज के कौन बात करती है? का लाई हो बतावा? चाट चाउमीन कुछ खवैया है का चटक मटक? अरे नहीं जीजा, चाट चाउमीन नहीं खाए का है। वो का हुआ कि बहुत दिन होइगा जीजा, मेहंदी नहीं लगाए है, तो कहा थे कि चला जाते वहीं ले होते मेहंदिया तूर के। अरे मेहंदी चाही तो जाए पिंटू के दुकनिया पर से ले आवा। अरे खाता चलत हमार, जौन 5-10 रुपए के तो मिलत है, कौनो हियाँ लाखन रुपए के थोड़ा मिलत मेहंदी। अरे जीजा, वो दुकनिया फुकनिया के मेहंदिया नीक नहीं रहत है। हम कहत ही कि मोती झील के ओरिया चला जाते, वहीं से तूर लेते मेहंदी के पतिया। जीजा मेहंदी, जीजा मेहंदी लिया द मोती झील से, जाए के साइकिल से ना, साइकिल से ना, साइकिल से ना। जीजा मेहंदी, जीजा मेहंदी लिया द मोती झील से, जाए के साइकिल से ना। अरे सढ़ुआइन, मेहंदिया तो लई नाई थो, लेकिन साइकिलिया बिगड़ी है। कैसे जाई मोती झील, बिगड़ी बाटै साइकिल। कैसे जाई मोती झील, बिगड़ी बाटै साइकिल। ए साली गोबर, ए साली गोबर लगाई लिया गील के, जाई के साइकिल ना। अरे काहे सढ़ुआइन नाराज हो गई? अरे हम तो मजाक करत रहेन हो। जीजा मेहंदी लिया दा बड़की दीदी से पिसा दा, बड़की दीदी से पिसा दा, बड़की दीदी से पिसा दा। हमरे हथवा, ओ हमरे हथवा में लगाई दा कांटा कील से, जाई के साइकिल से ना। ओ जीजा मेहंदी लिया दा मोती झील से, जाई के साइकिल से ना। अच्छा ठीक है सढ़ुआइन। ए हो सावनी बहार, माना बतिया हमार, माना बतिया हमार, माना बतिया हमार। कौनो फायदा न हो, कौनो फायदा न निकली दलील से, जाई के साइकिल से ना। जीजा मेहंदी लिया द मोती झील से, जाई के साइकिल से ना। ए सढ़ुआइन, सुने आई हो मोती झील में जौन बागवनवा बा, अरे सार लाठी लइके वहीं ठाड़ रहत है। अरे सार पहरा दिए 24 घंटा। अरे ओके टेंशन ना लिया जीजा जाने। अच्छा। हाँ, पकड़ लेई बागवान चाहे हो जाई चलान, चाहे हो जाई चलान, चाहे हो जाई चलान। तोहके लड़के न हो, तोहके लड़के छोड़ाई लेब अपील से, जाई के साइकिल से ना। जीजा मेहंदी लिया दा मोती झील से, जाई के साइकिल से ना। साइकिल से ना, साइकिल से ना, जीजा मेहंदी लिया दा मोती झील से, जाई के साइकिल से ना। अरे वाह, अरे वाह सढ़ुआइन, तहारी कजरी सुन के मन गदगद होइगा। अरे अब जात है अब्बे तुरंते तोहरी ता मेहंदी तूर के ला। अब यह पनौती आइ गे मटकी। अरे चुटकुल के पप्पा, कहूँ जाता है का? हाँ दीदी, जीजा से वो मंगावत है मेहंदी मोती झील से, तो वहीं जाता है। अच्छा अच्छा, मोती झील के ओरिया जाता है। अरे तो कुछ लिस्ट हमारा लिख लिया, ले आया। अरे भाई, अब फंस फंसी गए हम तो सढ़वाइन के चक्कर में। अभी मोटकी अब्बे भाई 52 सामान के लिस्ट पकड़ाए, एकदम पूरा खर्रा। अरे ई का करत है रे मोटकी? हट। अरे हमार स्वामी, हमार प्राण प्रिय, अरे लावा हम गोड़वा तोहर मीज देई, पिरात होए। अरे मटका, आज तू कहाँ से गोड़ हाथ मीजे के मनसाई गई बा? अरे चुलबुल के पप्पा, कुछ सामान के लिस्टिया हम बतावत हई, वो ले आया तो मोती झील जाता है तो वहीं से मिल जाए, ले आया। का लावे के बा रे मटकी, निरमा साबुन कुछ चुका बा का? नहीं, निरमा साबुन नहीं, सुना हम बतावत हई। पिया सड़िया मंगा द मोती झील से, जाई के साइकिल से ना। अब मोटका तुहूँ उहे तर्ज बनायु। देखी दाखा साध लाग तोरियो। अरे काहे गुस्सात हा चुलबुल के पप्पा, सुना। पिया सड़िया मंगा द मोती झील से, जाई के साइकिल से ना। चुनरी जयपुर से मंगा दा, लहंगा पटना से लिया दा, लहंगा पटना से लिया दा, लहंगा पटना से लिया दा। मटका, पटना जाए इनकी ताई लहंगा लावे। अरे अब्बे लंदन से न मंगाई दी। चुनरी जयपुर से मंगा दा, लहंगा पटना से लिया दा, लहंगा पटना से लिया दा, लहंगा पटना से लिया दा। कानपुर के संडील ऊंची हील के, जाई के साइकिल से ना। माथे बिंदिया गढ़वा दा, हमके झुमका तू लिया दा, हमके झुमका तू दिला दा, हमके झुमका तू दिला दा। हार झुमका, हार झुमका डिजाइन हमरा दिल के, जाई के साइकिल से ना। अब्बा तुमका गढ़ाउब मटका झुमका मटर माला। ससुर खाए के पैसा नहीं ना, इनका हम झुमका गढ़ाई। अरे काहे गुस्सात हा, पूरा गनवा तो सुन लिया। तुअर गाना सुन के तो मन कहत कि जाए चुल्लू भर पानी में डूब के मर जाई। झूला झूली हम सजनवा, हमके झलुआ तू झुलावा, हमके झलुआ तू झुलावा, हमके झलुआ तू झुलावा। जैसे राधा, जैसे राधा कृष्ण झूले हिल मिल के, जाई के साइकिल से ना। का कही मटका, झलुआ झुलाउब हम तुहें? अरे मटका, जौने झलुआ बैठ जाबू त ससुर पेड़वा सहित डार फार सब बहराए परे। 14 हाथी बराबर तो अकेले हिसते। और का कहत रहे कि तै राधा और हम कृष्णा। अरे भैया, कौने एंगल से मटकी राधा लागत है, बतावा? केहू भी देखे तो इहे कहे, राधा कृष्ण की जोड़ी नहीं, ये मूसे बिलारी की जोड़ी है। अरे चुलबुल के पप्पा, काहे बेइज्जती करवावत हा आपन, अपने मुँह से? अबही प्यार से कहत हई जान्या, अबही तो गोड़ मीजत हई, नाहीं पूरे देह के जब मीजब ना, तब एक्को हड्डी बचे ना, चरर मरर होई जाए, जान लिहा। ज्यादा भाव खाया ना हमसे जान्या। अबही हमार बहिनी कहिस तो तैयार होइ गया फट सनी, निखरा रहा झोरा लइके, मेहंदी लावे आए, और हम कहत हई तो बहाना मारत हा, भाव खात हा। अरे नाही रे चुलबुला क माई, ई तो हम मजाक करत रहन। अरे तोर बात हम थोर काटब। अरे। अले ले ले हमार प्राण प्रिय, अले ले ले हमार स्वामी, कितना समझदार है तू, बहुत जल्दी समझ जात है। पिया सड़िया, राजा सड़िया, मंगा दा मोती झील से, जाई के साइकिल से ना। भैया, वीडियो आप सबका अगर तनिको नीक लाग होए भाई, तो वीडियो के लाइक कर दिया जा और खूब शेयर कर दिया जा भाई। और जे भैया बहिन नवा हुआ, ये हमार नयका चैनल सब्सक्राइब ना के हुआ, तो भाई वीडियो नीचे फट दनी देख लिया, लाल लाल बटन होए, और ललकी बटन का दबाए भैया, करिया कर दिया जा। ओकरी बाद में भैया घंटी दबा दिया जाए, घंटिया जरूर दबाए भैया, तनी जब वीडियो डारी हम तो आप सबके लगे पहुँच जाए। और भैया कमेंट वमेंट कर दिया करा नीक नीक, वीडियो भैया ज्यादा से ज्यादा शेयर करा करा।